अब मैं तो इतना घाम वाम होइ गया है ना। का करी? अरे बुआ आवत ही है। का बुआ, जात हया का? कहाँ जात है? आवत है, जात ही, तू तो हमेशा भगाइन मारे लगी रहा, तू काम का बढ़िया है। आए, मतलब बोरिया ओरिया लीने, हमका लागत है जात हया का। तई सुन ले, केथा बरे बोला रहे, उहो याद कइले हमका। केथा बरे बोला, तू तो घूमे तो आ रहे हो। घूमे ना आ रहे, कुछ देख के रहू। का देख के? याद कइले दिमाग को ऐसे खोल के, ठीक है? हमका त नहीं पता है का देख, कुछ देख के रहा का मम्मी? अम्मा तू जाना, हम तो ना जानी। तू का जानबू? दुनो जनी सामने रहू जब कहे रहू तो। का कहे रहे, बताओ तो। का कहे रहू? कहे रहू कि अब चावल भवा दे देब ना। अरे तो जब कहे रहे तब अउबे ना भऊ, चावल खाए लेन, गदेला जोन रहत है और बेच दे। तू सब खाए का करबू? तू सब खाए खाए मोटाई जा, हम खाबे ना करी। तोरे सबके मारा कही थी आउब आउब लई जाब, अब बोलबो कर तू आई थी तो कहा तू झूठ ना बोल, सीधे सीधे बताओ। इतनी दूर तू चाउर ले आ, यहाँ उतना तो किरावा भाड़ा तोहार पैसी भल अपने गाँव देश में खरीद ले हो तो। ये फ्री के ना पाई जाबे का करे बोली? अच्छा, फ्री के आई यहाँ ले, इनका ये फ्री लेके आए बाटे, यही में दुई झाल दे दूँ, गेहूं दुई झाल दे दूँ। इनका बड़कवा चावल चाहे, वो बड़कवा ले आए हैं चावल। देखा यार, चार झाल लेके आए बाटे, दुई झाल चावल दे दे, दुई झाल गेहूं दे दे। अरे, हमार घर उठा ले जा। बोरा भर दे का, दुई झाल भर। बड़कवा चावल दू जोने के कंगुरी को। कभी कोल है ना बुआ, लगा के जोर दे, इतना, इतना हो जाए कि हाथ के बड़कवा खवाती है। ज्यादा दिमाग हाथ फेविक्विक लगा के जोड़त, यहाँ पर मुंह लगा के चुप हो जब बड़ा बड़ा है ना, तो कहती है। एक चाउर में इतना बड़ा हो जाए, एक चाउर वैसे खाबू 15 दिन। बढ़िया, यहाँ 15 दिन। ए बुआ, तू मार के भर दे, चार झाल पे लगाई दिया, चार झाल ले ऐसे ऐसे हमारे घर उठा रही, जैसे छुट्टी मिले हमार, तोरे छली में तो हमारे घर आई जाए। निकल, भाग, भाग, अब हमारे घर आई जाएंगे से। ये ज्यादा बोला दिया है। ज्यादा बतावा, चार झाल लेके आए यहाँ, पता नहीं इतना राशन पानी हमरे घरे में है कि ना है। चुप मार के दई दू, बस ज्यादा ना बोलियो को जनी, नहीं है भाई, अब बहिन हम बताओ सब इनके हमेशा जब अम्मा आते तब इनके हमेशा रोज रोज के ही नाटक हो जात जब ना आवत। दुई खरही के वा पैरा धरा बा, दुई खरही भर ले, एक खरही भूसा भर ले, जा लइके वो चली जा। हाँ भाई, भर ले, बोले चली जाबे, ठीक है? हाँ। बतावा भरबू कि नहीं? हइये ना बता, कहाँ से दे? अब बहिन तो को सबके बताई वो प्लेट ले आवे, प्लेट दे दे, लेके चली जाए, बतावा इनका। अब कहा दिया, अब भैया करनी का करे जाती हैं? इनके इतना नाटक, इतना नाटक, इनसे दिमाग खराब हो गया। एकदम नौटंकी में काम करत रहे इनका। जौने घरे में चाउर गोहूं धरब, ओमे लगाई दे ताला, हिली न पाई। चला देखी का करत ही हैं। हाँ, चला। एक तो हम इतना नाटक दिखाई थी, इन्हन हमार कुछ समझती नहीं। अब चलत ही आज बताई थी। इतना इतना नाटक दिखाई डाली थी, इन्हन सोचत हिन बुआ मजाक करत यहाँ, इन्हन के बहुत आवत है। अब आज चलत ही इही में लटक जाब। एक तो ई पंखवा कमजोर रहा, गिरे न जाए भगवान। ऐसे करा, ऐसे मोबाइल जे लटकाए दी त। ई का होता है? का करत या ई बुआ, ई तू का करत या? का करते तो कसम बताए ना रह जाता ही कहूँ। आई पंखो ता बले ना थाम पाए। पंखवा बल ना थाम पाए, पंखो ता कमजोर आ, गिरते ना का, माया का अटे तहा सबका। अरे, आई तो कहता हो फांसी से लगा के ना मिला, हमरे पंखो में लगा के मिला है तो का? अरे पनौती, यहाँ ऐसी कुछ न होए, मरबई न करिहे ये पंखी पंखम, जानो ड्रामा देखावत यहाँ है। तहा सबके मुंह जो ना बहुत चले लाग है। ड्रामा तो तू देखावत करत का भाई बतावा, ई गटा लटका के एका लगावत यहाँ करत ही यही कि ये तो हमका गेहूं चाउर दे, तो आज ही हम लटक के मरब। तनी पंखा के ऊपर दया हुआ खा। ठीक है। का हमार टूटे, का टूटे, तहार सबके? अम्मा, इनका अपने घर ना, हमहू सका फंसवाबू, अपना फंसबू, तू रहाई दिया। हाँ। मरबू और बुना किसी गोड़े हाथ, हाथ एक तो हम डराते रहे, पंखवा ना टूट जाए, टूट जाएगा ही। और का? तो बल थाम पाए, अपन देख लो, रोका देख लो, बेचारे के जीव है तनी को। बड़ एक मन का एक झापड़ मारे बा, एक मुंह पीछे जो नहीं आए। बतावा, गजब, बतावा, देखू कि नहीं? लगावा फिर आज ही मरी तो का सका फंसाई। अम्मा, ई तो तोर सड़िया फाड़े बाटी। हाँ। वही घर में रही, फाड़ के लेके चलिए का, हमारी का? जूता वाला नहीं, नहीं, साड़ी फाड़ डालिन। हाँ। ऐसे रहो हमारी। हाँ। ऐसे से जीभ निकल जात है। इनका नाटक। चला मरा वरा जिन, अम्मा पर गेहूँ है कि ना बतावा, दे कहाँ से, ई बतावा। चला। घर में रखी है ट्रंको में भर के। चला, 3 किलो ताई दे देबे गोहूँ। 3 किलो का, कौन मंगता भिखारी समझे है का? अम्मा, बता रहे इनका। इनके हुई ताई झलिया में एक प्लेट ऐसे दे दे। एक प्लेट का मंगती नहीं का, जौन दई दे भैया, दई दे, दुआर दुआर छिछुआ दे, ऊ ना वही हम, ठीक है? हमका दे एक टमटम भाई। अल्लाह के नाम पे मंगतू नाही। अल्लाह के नाम से नहीं, माई के नाम से मांगब। अच्छा, हम खोल तो देत ही, लेकिन चला हमका भर भर दे। खोला वाला जिन, तू लगा लेना है फांसी, हम के गेहूं चाउर है। का रे, ई सोचत या हम मर जाई, हाँ, ई मनावत क्या है? लगावा ये तो हम ऐसे पकड़ के हाँचब। सोचत क्या हम मर जाई, तोरे घरे ना आई, तोहर राशन बची जाए। जब तू लगौती नहीं, यहाँ हम कहती पकड़ के हाँची मारा। चला घरे में से दे, ठीक है, नहीं तबे तक ये करत रहे भाई। अपने सबके आई यहाँ। एक नंबर के नौटंकी बाज ही है। हाँ, कौनो अरे राम रे, हमको मार डाले ना। ऐसे नहीं भाई, गाँव वाले को बुलाओ हम। अम्मा हो, इनके लगावा दिया। हाँ, लगा के मरा। चला, उधर चली जा, हाँ। इनके लगावे अला देखो, अगर जौन देत ही, उतना लई ला, लइके चला। अच्छा, चला, अच्छा, तो झलिए लेबू ना, झलिए भर के लेबू ना। हाँ। चला, फिर लई ले। एक टमटम पे लाद दू, केरावा दई दू। हाँ, चला, दे दे, चला। चला, चला आगे। आवा।